को कल्लू, ई बतावा। हाँ भैया। कल्लू, एक बात बता देते ही। हाँ। सारी व्यवस्था एकदम टंच होइ के जान ला, हमारा बहुत वीआईपी वीआईपी रिश्तेदार होता है। सब व्यवस्था एकदम टंच है भैया, कौनो दिक्कत नहीं है। हमार बात सुन ले। हाँ, बताओ। वो बियर वाली कैन कैसे मंगाया? अरे मंगा ली, पूरा गत्ता मंगा ले ही भैया। ओका फ्रीजर रखाया? हाँ, फ्रीजर में रखा दे। अरे यार, फ्रीजर ला बहरे रखा यार। अच्छा, ठीक है। अरे, मांग मांग, एक एक देबा सबका। नहीं, नहीं, फ्रीजर हम तुरंत बहरे नहीं बेइज्जती ना करा, सब चापो चाप पिए एकदम, लागे कि बर्मा जी के शादी है। बेटवा रंजीत, हमका दे देते 10 ठे रुपया, चला जाइत बाजार। हमारी गठिया बहुत पकड़ दिया बेटवा, हमका चले फिरे में बड़ी दिक्कत होती है। बाबू एकदम परेशान कर दे यार तू। अरे राजू, हमारे करम के करू तेल लगा लिया यार, दिमाग खराब कर दे यार। पैसा पैसा करता है, पैसा क्या मतलब है? मैं जाके करू तेल गरमा के लगावा, समझा? बेटवा, आज 10 दिन से करू तेल रोज लगावत ही। और चले फिरे में हमका होती है दिक्कत, दुआरे चार ठे नात बात है, तो हम कैसे निकलब, कैसे भटकत भटकत चलब सबके सामने? अरे हमसे से कौनो मतलब ना, तू यहाँ जा, हटा बताइए। अरे ए भैया। हाँ। का भो? इनका का भो, बाबू को? थोड़े पैरों में दर्द आ दिया, जरा से ड्रामा फैला है बिना मतलब। ड्रामा फैला है? हाँ, थोड़ा दर्द बा, कौन ऐसी बात ना है। अरे, ड्रामा नहीं फैला है, ड्रामा तो फैला है यार, देखा था यार, तू लाख 2 लाख रुपया देखा था, बतावा था, फ्रीजर ले आके बहरे रखा, शराब का कैन, बियर का कैन बहरे रखा, तो इनका 10 रुपया ने धोखा दिक्कत है? ना, इसका कोई इज्जत गंवा दिया अपन, इनके चक्कर में। ये 10 रुपया में तो इज्जत गंवा उठे। मतलब, यहाँ शराब पी के, 50,000 का शराब पी के, दारू पी के और बियर पी के मूत के चला जाई। अरे, आपका पता कितना वीआईपी वीआईपी आवत है, आपको पता बा आपका? तोहरे कौनो वीआईपी नहीं, जो तोहरे महतारी बाप ना, तू है राक्षस यार कलयुग के। तू इंसान है का? जेका महतारी बाप का सम्मान नहीं करे का है? तू नहीं वीआईपी के लेके पूजा करा, जेकरे तन से पैदा भया, तू ओका एहसान भूल गया, तू इंसान है? अरे, आप हमसे बड़ा, आपकी इज्जत करते ही भाई, जामा मामला डिस्टर्ब का करबे, हमका मरबे का? हम तोहार बाप ना होई, हम सही कही दे तोहका, जितना वीआईपी होबे तोहार वीआईपी। का खलमंडल करता बाबूजी, आप जा, दूसरा काम करा, हमारे इनके खलमंडल का करता यार, दे दे जहर मर जाए। हमारे इनके घरेलू मैटर है कि ना? घरेलू मैटर का बाटे? का बा घरेलू मैटर? का बाबूजी, माँ इज्जत लेवा होता इनसे तू? पैदा के 6 फुट के जवान तोहका पैदा के, आए 1 कुंटल का शरीर, तोहका बाद 10 रुपया नहीं, तोहका वीआईपी रिश्तेदार का खियावे के बा, महतारी बाप का नहीं खियावे के। अच्छा ठीक है, चल। आप जाए। भैया चला, ये समझिए। हम चला यार, दवाई करावत ही तो है। चल। ये का दवाई कराई है? खियावा तू आप वीआईपी रिश्तेदार जितना हो। शर्म लागे के चाहिए यार। ले ले चुल्लू पानी, यही सामने नहर बाता ना, नेकुरा रगड़ ले आप। राज भैया, ये रोज ऐसे जब इनसे कही तब ऐसे चला, हम तो हाँ यार दादा, दवाई करावत ही। बहुत गांव देश के मदद कहे हा, तू अपने बेटवा नहीं कहे हा, तू मुँह जिया बता, तै देखा, मुँह देखा हमके, शर्म नहीं लागत। चला। बतिया तो ठीक है कहत हैं। यार, बाबू के भैया कहने कराई। बात सही है, गलती इनसे होती है। तो गलती काम करता। तो भैया लोग, ये वीडियो